हो। अरे यार, 10,000 तो मिल गए वाला। मजा आ गया। चल, आगे देखिए। चल, चल, चल। आज ज्यादा कुछ हुआ ना। 10,000 का क्या हो गया? 10,000। हाँ, 10,000 रुपया। अच्छा, ये दिन भर बैठ के इहे खटिये तोरत हई। कवन काम करी साले, सोचत हई खाली थोड़ा सा दिमाग लगाई और पैसा ढेर के आवे, तबे तो मजा आए। चला सोची है कुछ काव करी। का हो गौरव? का हो? रह गया, एक थप्पड़ तोका मारी पहले। अरे मारा था। मसा रहा, देखा था, देखा? न मारे के रहा, देखा था, एक एक बाल्टी खून चूस लेता है। अरे राजू, एक बार मार देहन, देख कितना खून लाग बा। कैसे चल्या? हाथे गोड़े से। अरे यार, जितना कॉमेडियन है हमरे सब कबाड़े हैं का? कहत है कैसे चला के था बीरत, कहत है हाथे गोड़े से, और का क्यों परे परे आवत है? त अपने कहा था कैसे चले? हाँ भैया, ठीक बा। और धंधा पाती का हाल बा गौरव? का बताई भैया, लूट ही गई, लूट। यानी आबाद होइ गया है। बर्बाद हो गया। हाँ, उहे, उहे, बर्बाद होइ गया है। यार, हम तोरी से ज्यादा बर्बाद हई। हम तोहू से ज्यादा दिमागदार हई। हम तो भैया यही दरुइया गंजवा में बर्बाद होइ गए हई। एक ठे दिमाग बताई पैसा कमाए वाला, लेकिन ओमन बहुत रिक्सी है, कहूँ मार खाबे भैया, बचावे ना आई। अच्छा, सथवा रहबे? सथवा रह, तू मार खाबे का, वो बिचुन गया मुँह मार खाए। ए राजू, दोनों जने आधा आधा पैसा, अगर काम बन गया, आधा आधा पैसा होइ जाए। जहाँ लतियावा जाए लागे, उहाँ तो, उहो तो आधे होए। 10 ही हिस्सा होए, नौ ठी हमारी, एक ठी तोहार। भाई, तभी काम रहे दा, बतावे का। अच्छा, चलो, दो हिस्सा में। हाँ, तब नाही, आधा आधा। चला, तब लगा लिया था ये आधा आधा। हाँ। मतलब, 10 हिस्सा में से पाँच तू लेबे। हाँ। मान ले, 100 हिस्सा में से पाँच तू ले ले। भाई, ऐसा होए तो कौन जुगाड़ सोधी? कौन जुगाड़? बताई? हाँ, हाँ। एक ठी पर्ची ले लिया और वही पे लॉटरी वाला लिख दे। हाँ, तो लिख के ना सबका दे दे, 1 करोड़ रुपया दी। हाँ यार, ये दिमाग तो सही लगाए है। ये एक काम करा, चला हम बन जाई साहेब, तू बन जा मुंशी। एमे का लखले, दिमागदार देखाएन हम, अब अपना दिमागदार भट्ठा बैठावत हमन। ना जनते, हम रिसी बड़वार है और तू छोट है, ये हमारा इतना बड़ा आई, छोट ना कहवा करा। तू ही साहेब बनबे? नहीं, हाँ। तू ही बना। चला ठीक बा, तो एक काम करा, एक कलम ले ला, एक कॉपी, चला लेके आई जाए। चला। तो ही बतावा, अब तो साहेब वाला काम अपने सब कहीं ले आई। सब कहीं साहेबे हैं। हे, ई जौन गाँव देखात बा, ई गाँव, ये गाँव में से केहू दुई जने के, तीन जने के नाव बतावा, जेके लॉटरी लगाई दीन जाए। ये गाँव में के ना है? काहे कि खराब गाँव बा? नाही हो, सही बा। ये गाँव में के सबसे सही बा। यार का? यही में के बतावा। यही में के? चला लूटी जाए तब। बतावा। गाँव नाम, एक जने के नाम है रत्नेश है। रत्नेश होइ गया। और एक नाम बतावा। और एक जे मेहरारू के नाम जानी थे। बतावा। और उनका ही नाम सही सही मिर्चा बाई है। मिर्चा बाई। और रत्नेश होइ गए। दुई जने में दुनो जने चूतिया बनाई ले एक बा। और रुपया ले एक बा, कितना पता बा? ज्यादा ना कमाई जाए। एक एक जने 10-10 हजार ले लीन जाए। हाँ। तो सही बा। उहे। चला फिर। चला। उठावा थोड़ी के। उठा। अरे यार, काव खाए हा तू? काव खाए है? गिराई दिया था, हाँ? गदहा है, उठा। खाया। उठा। कैसे उठी भैया? No, no, no. उठा, उठा। भाई, रहा, हम उठ लेते। मार यार। कमरिया तोड़ डारे हम। कमरिया तोड़ डराए है। भाई लागे बा साहेबाई, तू हमार राइन भी निकाल लेबे। चला भाई, 10,000 दूनी 20,000 जोड़े हैं। अब मुँह उठा। आ लेते हैं। अरे तार डोरिये पकड़ के उठा। रुक जा, रुक जा, राजू नहीं। हम क्यों रे? आए? हमरे डोरी में इतनी ताकत, आदमी उठा लेता है। चलो। बताई? हाँ। तो साहेब है। हाँ। और मुंशी। हाँ। राजू, चश्मा साहेब लगाई है, मुंशी लगाई है? मुंशी लगाई है। अबहीं के देखात है बनरवा जे। मारब दिया, हाँ? बनरोज ना कहा, आइडिया दे रही हम। अच्छा, मुंशी जी। चला मुंशी जी। चला। देखा, तू एक काम किहा। यही तो मान ले चाही जौन मुगलई किहा। जहाँ मन देखा, वहाँ साहेब साहेब कहा। जिंदगी में तुमका साहेब ना कही। काव करे चलता है? फराड करे ना? साहेब काहे करे? खाली तुमका साहेब ना कहब। लॉटरी वाले बा। नाही, तब तो सारे मार गिराए देंगे। अच्छा, चला, ठीक बा, साहेब है। हाँ, साहेब जी, साहेब जी, ये नहीं रहा है। साहेब कहब, मन जीना लगावा बाद में। राजू। ए साहेब, देखा, ये घर दिखाई गई। ये घर आया? क्यों रे? वो जौन मड़इया देखा दिया। चला जल्दी, काम बनाई जा। चला। आवा। No, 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 no. एक मनई बैठा बा। चल, चल, चल। भैया जय राम। तोहरे सब किए है अभी? हमरे सब सरकारी अधिकारी है भैया। सरकारी अधिकारी? हाँ, और ते चला। तू किए है ये तो? तो मुसरी जी हैं हमारे। भैया सब्जी। अरे मुंशी जी हैं हमारे। हाँ, ये हमारे साहेब जी। हम साहेब हैं मुंशी। ले, का नाम रहा मुंशी जी? इनके नाम? हाँ। रत्नेश, रत्नेश। रत्नेश तोहरे नाव ना? यह देखा रत्नेश राव, तोहरे यार नाम से यार इनाम निकरा रहा। इनाम? हाँ। तो 10 लाख के लॉटरी तोहार लाग गई बा इनाम वाली। अच्छा, तब? तो ई इनामवा तुमका चाही कि ना? 10 लाख रुपया बा। राजू, केका आज के जमाने में 10 लाख रुपया ना हुआ। तो ले ही दस्तखत कई दे। 40 लाख रुपया। अपन नाव लिखा है, यही 10 लाख रुपया तुम तो लेबे। पकड़ा। राजू लागत बा काफी पढ़ा लिखा है यार। 10 लाख रुपया भैया मिले ता, ये हमें एक ठे शर्त देहे बा कंपनी। का बा? कि हमें 10,000 रुपया जौन बा, उनका जमा करे के पड़ी। 10,000 रुपया? हाँ, 10 लाख ताई 10,000 अगर जमा कर देबे। पहले सुना हमार बतिया। हाँ? 10 लाख ताई ना, 9,99,999 रुपया हमका देक पड़े, हमन से 1 रुपया तो। कहाँ यार मुंशी जी, ऐसना काहे चाही? अरे राजू, 10 लाख इनके लाग बा, तो 10,000 इनका देम का कुछ हो जाए? कुछ ना राजू, 10,000 रुपया ताई 10 लाख रुपया किए ना दिए। हाँ। हाँ, हाँ, दिए। मुंशी जी, यहाँ आवा। एक काम करा, ऐसे जाके कल 10,000 रुपया लेके वही पीछे वाली थैली मुस्किया के धरा तो। ठीक बा? ते हमरे मुंशी हैं, नहीं जा घर में ही जमा कर दे इनके लगा, हम नमवा लिख लेते हैं, हम लेखा जोखा करते हैं, जा। चला। हाँ, हो, दे दे 10,000 रुपया। 10,000 दे दे, हाँ। और ये के के नाव रहा है? मिर्चा, का नाव लिखा रहा भैया? मिर्चा बाई। मिर्चा बाई के के नाव रहा है? अब ये गाँव में, हाँ, वही घर देखात बाटे, वही साइड। अच्छा, वो मिर्चा बाई के घर है। ठीक बा, तो तोहार जौन बा लॉटरी, जौन बा 48 घंटा में आई जाए। 48 घंटा? हाँ, यानी 10 लाख रुपया 48 घंटा में तोहार आई जाए। और ओनहु का आए बा, आ चली ओनहु के देखी 10 लाख रुपया। हमरे का सरकार कहत है कि जेके जौन आई जाए ईमानदारी से दे देवा करा। वह हमें सब निकरा है, जहिया तोहरे का दौरे धूपे के ना पड़े। हाँ, और 10 लाख रुपया ताई 10,000 बहुत भारी चीज ना हुए। हाँ, वो तो सही का। तो चली हमरे सब, चली अब उनके घर देख ली। चला। चल। मुंशी जी, आवा चल जाए। हाँ, आवा चल। जा हमार जिंदगी बन जाए, ये हमारा 10 लाख रुपया आएगा। अब देखो, मजा ही आ जाएगा। ये जोन बियना हमका थे ना, पंखा चले, एसी चले। जान ले आए, अब चला भैया, मौजा से एकदम चल जाए। ओ मुंशी जी। अरे यार, 10,000 तो मिल गए वाला। मजा आ मजा आ गया। चल आगे देखिए। चल, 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 चल। अरे, ज्यादा खुश हुआ ना। 10,000 का क्या हो गया? 10,000। ओह नो! अच्छा, एक काम करा, हंसा ना। अब धीरे से चला, अब फिर खुशी की लहर उठे, फिर खुश हो जाए। या। 10,000 रुपया मिली गए। हाँ, बताई, घसियन तो बहुत माटी बिया। No, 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 no. इतना माटी है। खाए तो खाई दिए, और वो खाए नहीं। तोहार का नाव हुआ? के है भैया ई? मिर्चा बाई तोहरे नावा ना? मिर्ची बाई? नहीं, मिर्चा बाई। मिर्चा बाई? हाँ, हमारे तो नाव आ। का हुआ भैया ई? हमरे सब साहेब अधिकारी है और मुंशी है। तोहरे नाव से 10 लाख रुपए की लॉटरी लगी बा, इनाम। अरे, हमरे नाव से लॉटरी लाग बा। हे भाई, के पूरा कहिया आए? कुछ ओके प्रक्रिया बा, उहे करे के पड़त बा। 48 घंटा बाद आए। ले, दस्तखत करा। हे भैया, हम अंगूठा लगाए थे, हम लिखे उखे पढ़े वढ़े ना जाने। चल ले, फिर अंगूठा लगावा इसी पे। जवन बैंकिया में है, उ पिसना लागत का हुआ उ? अरे, ओका लावे भुलाए गए, हम ना जानत रहे। अब हम कम पढ़ा लिखा लोग हैं। ले, हाथ पकड़ा, हम ना लिखाई देते। पकड़ा, कलम पकड़ा। मिर्चा बाई। अरे भैया, तू तो उर्दू जानत है। ई जौन बा तोहार 10 लाख रुपया के जौन इनाम देहे बा कंपनी वाला, एमे थोड़ा सा खर्च आवत बा मनई के। 10,000 रुपया तुमका एमे जमा करे के पड़े, और 48 घंटा के अंदर में तोहरे खाता में 10 लाख रुपया आई जाए। मुंशी, बताओ इनका। ए मुंशी, कवा, कवा? चश्मवा धरबे अखिया में। इनका समझाए दे, 10,000 रुपया लागे और 10 लाख रुपया इनका आई जाए। हाँ, आई जाए, सही कहा बा। फिर सोया। अरे, अरे, का बा? अरे राजू, जाबे इनसे लेबे। औ हाँ, ई लहर ये बोल। अरे राजू, अबे थक ही गए चलत चलत। राजू, इनके 10 लाख रुपये के बात बा, अपने सब चला जाए तो 10 लाख इनके चला जाए, करबे का? का कहता, 10 लाख हमें दे देबे? इनके 10 लाख के बात बा, इनाम लाग बाटे। अच्छा, अपने सबका भेजा का बा? अच्छा, हम तो जानी हमें कहा था 10 लाख नहीं राजू, तो 10,000 रुपया जाए नहीं, धीरे से दे दे। और तोहार पैसा आई जाई इनाम वाला। 10-10 हजार ना आया है। तो जात है हमरे सब ना आइने, 10 लाख तोहार जान लगे। अरे भैया रुका, अब हम केहू खेत कर्जा वर्जा काढ़ के लाई है। हाँ, जा देखा तो। ले भैया, 10,000 रुपया और हमार लॉटरी जल्दी लेके आया। ठीक है। अरे, तो मजा आ गया। आह। समरे महारुआ हैदरगंज बाजारिया। हाँ, मुंशी जी। अरे ये यार, मजा आ गया, 10,000 रुपया फिर मिल गए। मिल गए? हाँ। 10 दूनी? 20। निकाल ले खीस। हाँ। अगले इलाका में दोबारा रुका तू। 5 दिन होइ गए, लेकिन अबहीं तकले आएस नाय। 10,000 रुपया लइके गए बा, जान ले हम्मा लगा 10 दिन लगाए का आवे में। कहे रहे 48 घंटा में, 5 दिन भए बा, चला देखी। भगवती काटे काव कही, 24 घंटा बाद कहे रहा, अबहीं ले उ देखाए नाय परा। 10,000 रुपयो लइए काव कही, केकरे घरे जाई पूछे। नंबरो संबरो वो कहीं नाय लेहे। सुनाई हमारे राजाऊ, ननदिया जियरा, ननदिया जियरा जरत सुनाई हमारे राजाऊ। का तोहरो घर लौटरिया वाला आ रहा है? का भैया, तोरो लग रहा का? 10 लाख रुपया 10,000 रुपया में कहे रहे हैं। भैया, हमरा 10,000 रुपया का निमहुर गाड़े का कीड़ा काटे का कहियो का 10,000 के पूते का एकदम हजीरन कहियो पैसवा लइके कुल चला गए, वो दूसरे से उधार लइके आ रहे। हम खुदे का हुआ का बताई, लइके चला गए, कहीं 48 घंटा में आ जाए। पहले आके बताए होते भैया, हम दिए ही तना, वो दूसरे से उधार ले आए दे। अरे हम्मे कब तक हमहू सोचेन बढ़िया मजा आ जाए, 10 लाख रुपया गिने, लेकिन करी का? अरे उनका भगवती काटू पाई त अगर चलते देखते कहूँ मिलत ना, दोनों मिला के लतियाई त दुई मिले आ रहे। मिलते ना जौन चश्मो उश्मो टोपो ओपो उखाड़ उखाड़ मारब जान ले। हाँ, लथेर जवान लथेर। चश्मा लगाए रहा, हम तो कहीं फुराए। चला हेरी तो, चला। चला उन्हन के हेर के जौन लइके हैं समय यही पैसा। चश्मा है, पहले बजड़ा जाए अपने सब। हाँ, चला उन्हन के हेर जा। चल थे, पहले कुचरा निकारब जान। अब यही लाए फटफटउआ मार होए। भैया तो भले कह दिए, यहाँ जौन कुचरा लइके आए हैं, हम अगर पाई जाम ना, लथियर लथियर चला मार। देख के आई कहाँ गए। चला देखा कहूँ अगर मिल गई ना, जवन मार मार दहिजरन का ना, मुँह हुआ एकदम लाल लाल हो जाए, जब जाने रही। चला। का बे, अब तो लॉटरी लाग गए, अभी गाँव छोड़े के पड़े अब लागत है। यही हिसाब पाती कइ ल्या। 10,000 तोहार, 10,000 हमार। ठीक बा? 10,000 हमार। ठीक बा? बाकी चूतिया बनाए नहीं अपने। हाँ। सही बा। कौन? अरे का कर मार? अरे, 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 तो भी, भी। अरे, अरे, उठे दे। अरे, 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 बचाओ। काहे 24 घंटा बाद लॉटरी लागे, 10 लाख रुपया मिले। अरे, अरे, अरे। 10,000 रुपया ले रहे हैं। 10,000 रुपया ले रहे हैं। अरे भाग। ए मामा, पहले 10,000 रुपया का हम दूसरे से उधार ले आए। हमरा 10,000 रुपया दे। अरे गोड़ा पकड़े। यही लागे पहले 10,000 रुपया। पकड़, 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 पकड़। तू हमरे ऊपर चढ़ जा और तब तोहरी चोट लागे हमरे में। 10,000 रुपया ले रहे, आखिर ले रहे। 10,000 रुपया। पकड़, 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 पकड़। अरे, छोड़ा, अरे, छोड़ा। अरे, ये भगवती काटू, हाँ, ये काटू। छोड़ के। अरे भैया, हे, वो मार मारा है। अरे, अरे, तुमसे कहा रहे नहीं, सब काम लगा रहा। अरे, ये लुकान है। लुकान है ना। भाग, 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 अरे भाग, ऊपर भाग, अरे भाग। ये लुका, ये लुका, ये लुका। यार, वाह, कहाँ गया? कहाँ गया? 10,000 रुपया ले जा, लेकिन हमें तो, अरे भाई, निकाल, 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 10,000 रुपया निकाल। अरे 10,000 रुपया निकाल। कहीं चोटा। No, no, no. अरे हम मारता भाई। अरे बाबा। 10,000 रुपया दे, 10,000। पैसवा देत है कि ना? हाँ। तो नहीं भागत है। अरे, भाग। उठ। अरे, ई गोड़वा जात पानी दे बे। ए, हे, ला, 10,000 रुपया ला, 10,000 रुपया ला अपन। निकाल थैली में से अपने। अरे माई, अरे पैसा दे, दे, भैया, थैली में से निकाल के हम धरे। हाँ, 10,000 रुपया दे, हम दूसर कर्जा लेके आ रही, लागे। थैली में के पैसा दे दे। थैली में के पैसा दे दे। चला, इन्हें लागत है, चला, पैसा से निकाल ली जाए। भाई, अपन 10,000 रुपया। हाँ, जल्दी, जल्दी भर लिया। चला, इन्हें अब भाई, अपन 2,000 कम बता, बताए, दूसरा 2,000 कर्जा कमाई दिए रहू, चला। हमार भाग चले। चल, यहाँ का हैया काटन का है? नौकरी का हवा आवत। ए भाई, ए बे उठ। ए बे उठ बे यार, इतना मस्त नाटक बनाइन, बच गए जरा। अरे, बहुत मारी है भैया। भले तो मार गया। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, करता है। अरे, हम मार गए तो। ए बे, ज्यादा नाटक ना कर, ये जाने पे सब मर गया है। हाँ। हैं? इतना ही नाटक हो, चल। अरे, अरे। चल। चल। ना भारी होई के बाटा। हट। इतना भारी का करे? भाग ना। भाग। अरे भाग।